लाला के सागर पे, ठीक बाटे, लाला के सागर पे हम आइ गए बाटी। बाकी अगर आप सब हमें देखत ताकत होवा तो बतावत जा, और सब कैसे बाटे। वैसे यह लाला के सागर, ठीक बा, देख ले जितना पीछे आहे हमरे तालाब, और फिलहाल हमें केहू देखत ताकत नाय बाटे। और अगर आप सब चैनल पे नवा हो तो सब्सक्राइब करत जा, लाइक करत जा और अपने व्हाट्सएप ग्रुप में शेयर कइ देत जा। इतना अच्छी जगह उनहू से देख लें आप सबके फ्रेंड वगैरह, ठीक है। बाकी सब बहुत बढ़िया बाटे। वैसे आज के लाइव जौन आए बाटी, एकर लिंक सिर्फ पाँच जने के पास भेजे बाटी, ठीक बा। चार जने हमरे साथे आईटीआई कॉलेज में पढ़े वाले हैं और एक जने दीदी हैं, बाकी केहू के नाय भेजे बाटी। देखत ही आज कितना जने आइ पावत हैं। का करे, कल लिंक के भेजे रहे ना, तो पता है ग्रुप में लिंक डाल दिन रहे, बिहार उहार के मनई देखत रहन लाइव। और कल पहली बार लाइव में 136 मनई रहन, हाँ, 136। आप सब चैनल पे जाके देख सकत ह। बाकी ई है हमार लाला के सागर और हियाँ हम आई बाटी घूमे। उधर पीछे हमरे होता है मैच और यहीं साइड सिर्फ हम बाटी और हमार फोन, ठीक है। बाकी ई चीज़ देख लेत जा आप सब, पीछे तालाब है इतना बड़ा और ई है पूरा पहाड़ी एरिया, बोले तो लाला के सागर। तो अगर आप सब देखत ताकत हो तो प्लीज़ सब्सक्राइब वगैरह करा, लाइक करा, शेयर करा। और आप सबके आज बतावे चाहत है कि अगर आप सब इंडियन है या इंडिया में रहत जात हा तो क्रिसमस डे मत मनावा करा। का करे, 21 दिसंबर से लेके 27 दिसंबर के तक के वक्त अपने से ही शहीदी सप्ताह के रूप में मनावा जात है। सन 1705 ईस्वी में औरंगजेब एक मुगल शासक रहन है, उनकर से के बारे में आप सब पढ़े होबा, जौन की सिख समाज के 10वें गुरु श्री गुरु गोविंद सिंह जी के दुई लड़कन के, ओमन से एक जने रहन 9 साल के और एक जने रहन 7 साल के। एज तो उनकर से के लड़कन वाला रहन, पर काम उनकर से के बहुत ही ज़्यादा लाजवाब रहन। बोले तो उससे धर्म परिवर्तन नाय करन और यही वजह से औरंगजेब उनकर से के दिवाली में दफनवाए देनन। बाकी पीछे देख ले जा, बाबा काव लइ जात हैं। हे वाह, देखाई गए ना, उ लइ जात हैं सरपत, सरपत के गट्ठा पूरा। और ओकरे बाद आप सबके एक चीज़ और दिखाते, पीछे अगर आप सब देख पावत होबा, वहीं पेड़े के लगे, एमन जूम नाय होत बा, ना तो आपसे देखें पेड़ हो, एक ठी वाइट वाइट कुछ दिखात है। हुआं दुई लड़कियां हन कि एडिटिंग करत हन, बोले तो वीडियो शूटिंग, हमें नाय पता। बाकी आज अबे तक हमें केहू नाय देखा था लाइव में, ये हमरे खातिर बहुत गजब बात आए। और आप सब के बहुत बहुत धन्यवाद। फिलहाल अब हमारी इच्छा है कि हमसे केहू बात करे, कमेंट करे और कुछ पूछताछ ले हमरे बारे में। और आप सबके बहुत बहुत धन्यवाद हमें इतना प्यार और सपोर्ट दे खातिर। लाइव में अबे तक ना आए बाटे और ई चीज़ के हम चलते स्क्रीनशॉट ले, और जब एक टाइम अमीर हो जाब, सबके इहाँ बहुत तुक्का लग गा, तब उनका से देखावी कि भाई जब केहू नाय देखत रहा ना, अकेले इसी चूती उनकी नाय बनावत रहे। तो स्क्रीनशॉट होइ चुका बाटे और अब आप सबके काऊ बताई, कुछ समझ में नाय आवता, ठीक बा? काऊ बताई, कुछ समझ में नाय आवता है। एक लाइक मिल गया बाटे। अगर आप सब चैनल पे नवा हो तो यार प्लीज सब्सक्राइब। कहाँ पर हो भाई? भाई देख ला ही बाटी। और अविनाश, अगर कोशिश होइ सके तो सी तो चैनल के अपने व्हाट्सएप ग्रुप में शेयर कइ दे जा और ज़्यादा से ज़्यादा जने तक जोड़े के या फिर पहुँचवाए के चैनल कोशिश करा। और जगह देखा, पीछे तालाब है, ओमन मछली जियाई के बाटे, ओकरे बगल जौन तालाब है, ओमन से खेत ओत भरात है, और हमरे पीछे जौन है, ई है लाला के सागर, ठीक बा। तो कैसे बाटा अविनाश? और शेयर कइ दे यार प्लीज, और सपोर्ट करत जा। बाकी धन्यवाद हमें देखे खातिर लाइव। वैसे अविनाश, मॉनिटर के कॉल करके बताई दे या फिर लिंक भेज दे, अगर तोसी पॉसिबल होइ पावे तो। और कमेंट करके कुछ पूछे के होई तो पूछ सकत हा आप सब, ठीक है। बाकी आज हम एका पहिने बाटी, यही वजह से नाई कि सर्दी आई, यही खातिर, का करी हम हमेशा एका पहिनत ही या फिर अलग से टोपी। एका हम पहिने बाटी सिख समाज के शहीदी दिवस के खातिर, ठीक है। का करी, अपने देश के पढ़ा लिखा गवार आज मनइहैं क्रिसमस डे, और हमरे जैसे लड़कियन जौन भगत सिंह के अपन रोल मॉडल मानत हन, ओसे मनावत हन शहीदी दिवस। अविनाश, कुछ बोलब्या? तू तो गायब होइ गया। बाकी बगले हमरे मैचो होत बा, तोहई दिखाई देत है। पीछे एकदम देखा, पीछे नान नान मनई देखात होइहैं वहीं, ठीक है। प्लीज यार, शेयर करत जा और ज़्यादा से ज़्यादा जने लाइव में जुड़त जा। और देखा लोकेशन कितना गजब है ने। जब हमरे पास बजट होए लागे, तालाब दिखा दो भाई। भाई यार देख ला तालाब, ठीक बा। यहीं आए रहे हम, तू और ब्रजेश एक बार। तो और बतावा कैसे बाटा? और अगर अबे तक यार शेयर वेयर न करे हो तो कइ दे, और जितना जने हो पावे उतना जने के। बाकी एक जने और देखत हैं, दुई जने, तो आपो के बहुत बहुत धन्यवाद देखे ताके खातिर, ठीक बा। और पीछे आप सबके देखात ही मैच होत बा अल्ट्रम। देखा, छोट छोट मनई देखात होई ना पीछे, बहुत दूरी, वहीं होता है अल्ट्रम मैच। और घरे ई सब कह ना सकी लाइव, ठीक बा। का करी, सब जने आज बाटेन घरेन। और कुछ बोलब्या? तालाब दिखा दो भाई, और कुछ खाना पीना खाया, घरे में सब बढ़िया? वैसे आज के लाइव आवे के लिंक सिर्फ पाँच जने के पास भेजे रहे अविनाश, तोहरे पास, निखिल के पास, ब्रजेश के पास और पता ही है के बचा, अमरजीत, बाकी केहू के नाहीं भेजे रहे। और यार thank you हमें इतना सपोर्ट करे खातिर। अविनाश, कुछ बोलबा भाई? हमहिन अकेले बोलत चला जात है। हर बारी रोने ना। सबके पास भेज दिया भाई, धन्यवाद भाई, सबके पास भेज दी है, ठीक है। जब हम अमीर होइ जाबे, कुछ काम लागे हमें बताए दी है, हम तहार कुल प्रॉब्लम एक झटके में दूर कइ देबे। बाकी और बतावा कैसे बाटा? भोजन खाया कि नहीं, यह तो पहले, मतलब ये बताओ पहले। तो भाई भोजन वोजन आज करे है 10 बजे, ओकरे बाद दुई वीडियो अपलोड करे और ओकरे बाद सीधा आई गए लाइव। ठीक बा, बाकी हियाँ आवे में हमें बहुत मजा आवत है। बाकी ब्रजेश उर्जेश ग बाटेन काम से बाहर, तो ठीक है भाई। वैसे ई बतावा अविनाश, कल कॉलेज वॉलेज अउबा उबा कि नाई? तो फिलहाल 10 मिनट होइ गए बाटी और 10 मिनट में सिर्फ हमें दुई जने देखे बाटेन, जेमन सब एक टाइम पे एको जने ना देखत बाटेन, पर हमें कौनो दिक्कत वाली बात होत ना है। और एक जने अविनाश हैं हमरे, उनका बार बार तालाब देखे का है, पता नहीं मछली मारे चाहत हैं कि नहाए चाहत हैं कि ओमेन छपकोरिया मारे चाहत हैं। छपकोरिया आप सब समझते ही होवा, देहात में रहा था, ठीक है। तो यही सब है। और कोशिश किहा कि शहीदी सप्ताह के दिमाग में रखे के क्रिसमस डे मनावे के बहुत अच्छा। का बोली, कुछ समझ में ना आवता। क्रिसमस डे बकचोद मनावत हैं, सीधी सी बात, ठीक बा। और हमें पसंद है शहीदी सप्ताह, यही वजह से देख लीजिए। हमें वैसे एकदम पंजाबी आदमी की नाई। कल आएंगे कॉलेज, कल कॉलेज अउबा भैया, बहुत सही, ठीक बा। वैसे हमार कुछ फिक्स नाई बाटे कॉलेज आउब कि नाई, पर अगर तोसी जरूर मिलब। गाना गाओ भाई। भाई यार, तुहिन बाटा अकेले और यही वजह से तोहरे खातिर गाना गाए देत हई। मेरा कोई हत्थ नहीं रखा ने गॉड्स प्लान नी, सैर सैर करी जावे होई फिरे फैन नी। तो ई रहन पंजाबी गाना और ई गाना के नाम है गॉड्स प्लान, ठीक है। गाना में वाइब एक नंबर का है। भाई हम क्रिसमस डे नाय मनाए, का करे, आज से 220 साल पहले सन 1705 ईस्वी में 21 तारीख से लइके 27 दिसंबर तक के समय के शहीदी दिवस के रूप में मनावा जात है। वही टाइम से का करे, औरंगजेब के टाइम पे दुई सिख समाज के 10वें गुरु, गुरु गोविंद सिंह जी महाराज के दुई लड़िकन के धर्म परिवर्तन नाय करे के वजह से जिंदा दीवाल में दफना उठा रहन। और तब से अपने से किए बोले तो पूरे हिंदुस्तान में शहीदी दिवस मनाई जात है। और अंग्रेज जब आयन एका क्रिसमस डे नाम दे देहन ताकि अपने से अपन इतिहास भूल जाए, और यही वजह से हम क्रिसमस डे जैसन बकैती वाला चीज बिल्कुल नाय मनाइत। बाकी तू मनावत हा, अच्छी बात है भाई, मनावा, सबके आपन आपन सोच, सबके आपन आपन राय, बाकी हम नाय मनाइत। यही वजह से हमरे खातिर एकर कोनो मतलब नाय बे। वैसे अगर हमें वहीं लायक हम बने तो पहले नंबर पंजाब, ओकरे बाद कुल काम करब। और अविनाश हमरे खातिर हार्ट इतना अच्छे से भेजा और एक पे गिफ्ट लगाए बाटा और एक पे बोले तो मोशन, तो सबके खातिर तहार बहुत बहुत धन्यवाद। ठीक बा। बाकी अविनाश हमें एक ठी हेलो लिख के भेजा तो ही लगते। और तुलसी दिवस मनाया जाता है भाई। ओ, तुलसी दिवस, तुलसी दिवस तोहई सही बताई, मनावे के चीज ना होई। तुलसी दिवस माने के चीज है, ठीक है। तुलसी दिवस तू कहा था, पर तुलसी के बारे में तोहई कुछ नाहीं पता बा, ठीक बा। तुलसी ऑक्सीजन के, हवा के फिल्टर करे के काम करत है, का ई बात तोहई पता है? इहो न पता होए। अपने से कि यार कुछ नहीं पता बा, ठीक बा। हमारे घर पे तुलसी दिवस मनाया जाता है भाई, बहुत अच्छी बात है। हमरे हियाँ तुलसी पूजा किया जात है, ठीक बा। और हमें इतना अच्छी बात बतावे खातिर धन्यवाद। नीचे चले के मन है, पर नीचे देखत है या। वैसे अगर तू कहा तो नीचे चली। हेलो जी, यार लड़कियन वाला स्टाइल मत मारा करा। हेलो जी, हेलो जी। वैसे अगर आप अभी तक लाइक ना करे हो या फिर चैनल के सब्सक्राइब ना करे हो तो प्लीज़ कइ दीजिए, का करई, हमें आप सबके सपोर्ट के बहुत ज़्यादा ज़रूरत है। बाकी हम उतरिए नीचे। और अब चलत है, सोचत है यहीं बैठ जाई। तो तू का कहत ह? बाकी एक जने दादा हन पीछे, तोहई से देखावत है, देखात नाई हन यार, सरपते में, वो सरपत काटत हन हिये। पर तोहई से के एक जने और देखाई देत है, ओ दादा बाटिन वहीं साइड देखाई। ओ तो नाई देखानन, पर ये देखाई जहीं पक्का। पता है भाई, पूजा किया जाता है। तो एकवा दादा हेवा आप सबके देखाई गई हैं। वाह, देखा वाह, एकदम मुंडी एकदम हल्का से देखात होइ ना, ओनही नहन। तो ई है हमार प्यारा से लाला के सागर। अकेले हो क्या भाई? नाहीं भैया, हम अकेल नाहीं बाटी। हमरे साथे पहलवान दादा बाटेन, हमरे बड़के पापा बाटेन और दुई चार गाँव के दादा उदा बाटेन, जौन कि हियाँ सरपत उरपत उकाहत हन, बोले तो काटत हन और ओकर ले जहीं घरे छान छावे खातिर, तप्ता तापे खातिर। ठीक बा, इतना ठेठ बोली ठीक आए ने। बाकी एक जने और आए बाटेन, तो भाई आए बाटे तो यार लाइक कइ दे और सब्सक्राइब कइ दे और ओकरे बाद अपने व्हाट्सएप ग्रुप में अभी नहीं शेयर कइ दे लाइव के लिंक, ताकि उन्हों से लाला के सागर देख लें। ठीक बा, मतलबी भाई, टाइम के साथे साथे बहुत चीज बहुत जने बोल देथेन, तो यही वजह से टेंशन नाई लेक बा कौनो चीज के। दादा से मिलाओ भाई। भाई, दादा अपन काम करते हैं, बाकी वो सरपत काट लेहीं तो जरूर मिलावे, पर उनकरे काम के बीचे में आवे जावे ने, फोनो एकर लेहीं और फेंक देहीं पानी में। और का। तो हियाँ चिरई उड़त है, हवा चलत है और इतना गजब दृश्य। ठीक है, दिखा नहीं भाई। अबे यार, तोहें देखावे नाहीं करत, ला देखा। देखा, ध्यान से देखा, एक ठी सफेद सफेद देखात होइ ना सरपते के बीचे में, वही है दादा। मुझे क्यों नहीं बताए? वैसे हम आपके काव नाहीं बताए दीदी? सपना दीदी, क्या नहीं बताया यार, हम काव समझ नाहीं पावत है। वैसे आज पहली बार हम अपने लाइव आवे के लिंक पाँच जने के भेजे, जेमन से चार जने आईटीआई कॉलेज में पढ़त हन, एक जने हमार बड़ी दीदी हन, बाकी केहू के नाहीं भेजे। और शायद यही वजह से काफ़ी कम जने देखत हैं, पर दिक्कत वाली बात नाहीं है। शुरुआत में सब चीज़ अकेले ही रहत है, तो यही वजह से हमें कौनो टेंशन नाहीं बाटे। ठीक है, बाकी आप सबके बहुत बहुत ज़्यादा ही धन्यवाद। और दीदी कैसी हैं आप? भाई दीदी के फोन कइके पूछ लिहे कैसे बाटिन कैसे नाहीं, ठीक बा? वैसे मस्त हिन दीदी, चिल करत हिन, थोड़ा से ठंडी पड़त है तो जड़ातो हुई। बाकी बरौनी यार हमार से नाहीं चढ़े के चाही। तो और कुछ अगर आप सबके पूछे के होई तो बेझिझक पूछ सकत है, ठीक बा अविनाश? और दादा से तोहई जरूर हम मिलवाउबे, बस वो बांध लें और बांध के जैसे उठावे के रहे बोलइहें जरूर, और तब तोहई मिलवाई देबे हम दादा से, ठीक बा? बाकी तब तक लाला के सागर देख ले जा। पता ही है आप सबके कितना बड़ा ई होइ सकत है, 1 किलोमीटर। वैसे फिलहाल हमें केहू नाहीं देखता, ठीक बा। लाइक वगैरह एक ठी आई बाटे, देखे वाले एक दुई जने हैं। ठंडी नहीं लग रहा है भाई? भाई, ई बात सवलिया अपने खातिर पूछत हा कि हमरे खातिर पूछत हा? इहउ बताई दे लगे हाथ। वैसे अब टाइम आए गए बाटे, एकर लिंक ग्रुप में डाल दी। तो ठीक है, चलते डाले। 1 मिनट तक आप सबके दिक्कत रहे, बोले तो 10 सेकंड। सॉरी भाई लोग, लिंक भेजत रहे, यही वजह से थोड़ी देर तक प्रॉब्लम भई रही होए। बाकी ग्रुप में डाल दिन बाटी, देखत है कई जने आवत हैं, कई जना ना आए। और यूट्यूब इंडिया से रिक्वेस्ट आए भाई, छोटो मोट क्रिएटर के लाइव जब आए ना, ओका पब्लिश कइ देत जावा करा। हम अवधी बोलत ही और फिलहाल अवधी में केहू भी लाइव वीडियो नाई करत हैं, तो यही वजह से रिकमेंडेशन थोड़ा कम बाटे। बाकी अब देखत हई कितना जने आए पइहें, कितना जने नाई। अइहें तबो ठीक है, ना अइहें तबो ठीक है। बाकी अब आइ गए रच के नीचे ऊचे। बुधवार के कॉलेज गए थे भाई? भाई, बुधवार आज कौन दिन है? वैसे हम बुधवार के यार कॉलेज शायद गए रहे। हाँ, भियाने तो रहन, बुधवार गत रहे। आराम से वॉलीबॉल वगैरह खेले, जेकरे वजह से नस ही फूल गए बाटे। और देखा हल्का जनातो है। ठीक है, बुधवार के गए रहे, वॉलीबॉल वगैरह खेले, विदाउट ड्रेस गए रहे और मजा करे, बढ़िया से टिफिन उफिन लइ रहे, खाए पिए और ओकरे बाद पढ़े रहे, पता है, सर जी के साथे बैठ के। बाकी तुसे ना आया, ये बहुत अच्छी बात है, का करे हम कुल मजा अकेले करे। वैसे और कुछ पूछे का है अविनाश तोहईं? वैसे एक टाइम आए ना, जब हमें हियाँ आवे खातिर सोचे के पड़े काम के वजह से। घामे में साथ परछाई जैसे। तो और केहू देखत ताकत है कि नाहीं? वैसे 18 मिनट और ऐसे चले देबे, केहू आए तबो ठीक, ना आए तबो ठीक, और ओकरे बाद हम निकलब घरे आराम से चिल करत की। वैसे और बतावा, तोहरे जिंदगी में का चलत बाटे? तू कौने बात से आज बहुत खुश बाटा, या फिर आज कौने जगह तू गरा घूमे टहरे? बीए के पेपर था इसलिए नहीं आया। भाई मत आवा, जाता ना देता ना बीए के पेपर। ठीक बा, बस जहाँ रहा मजा करत रहा, ठीक बा। बाकी और अब चलत ही रच की देर बैठे उठे। गौरी शंकर चलोगे? भाई, गौरी शंकर तो हम आवत जात रही थी, तू आपन बतावा। ठीक बा, गौरी शंकर हम आवत जात रही थी, तू आपन बतावा। तोहईं कब चले का है, कब तहार मन है? का करे, हमार कुल चीज मूड पे डिपेंड करथे। मूड बन जाए तो आज ही चला जा सकत ही गौरी शंकर। मन करे अकेल जाबे, मन करे 10-20 जने के लिए जाबे, पर मन कह दे तो का करे, भगवान कहत हन, कतो भी जा आवा तो मन रहे तबे जा आवा। और हम लाइव आए के बाद कुछ ज्यादा ज्ञान दे लागत ही, हमें इससे लागत है, जौन की बहुत अच्छी बात ना आई है। वैसे हमें के के देखत है, इहो नाहीं पता चलता आजकल। और अब हम चलत हई नीचे आराम से बैठे। तो इहे है पहाड़ वहाड़, जहाँ से हम नीचे उतरत हई। और जितना हो पाओ इतना। कब चलोगे ये बताओ, तभी चलेंगे। भाई, जौने दिन हमें चले के रहे, जौने दिन निकलबे वहीं खातिर, तोहईं पर्सनली मैसेज कइके बताए देबे। ठीक बा? बाकी पूछी खातिर बहुत बहुत धन्यवाद। वैसे कुछ जने के आजकल हमसे बहुत ज़्यादा गुस्सा आवे लाग बा उनका से के, हमरे हरकत के वजह से। तो यही वजह से थोड़ा थोड़ा का बोली, अब रहे दा। बाकी अविनाशी बतावा, तबीयत तहार कैसे बाटे? तो ई है हमार प्यारा सा लाला के सागर, और ये पीछे है ओकर पहाड़ी एरिया। अविनाश तोहई बतावत है, जौने दिन चलब तोहई बताई देबे भाई। अब और काउ करी ऐसी ज्यादा तोहरे खातिर। वैसे हरी वाली जगह चलत है ना, जहाँ हरा घास बाटे, और उ एरिया बहुत मस्त है, बोले तो बहुत ज्यादा ही मस्त है। वैसे अविनाश, तहार अब की बार बीए के पेपर कब है? बोले तो होइ गए बाटे अब, अब कौथा पेपर ओपर कब है? नाम बताओ भाई। केकर नाम बताई यार? पूरी बात बोलबे तभी तो हम कुछ बताई पउबे। और ये नीचे चलत है, देख ले, यही पे सब जने दौड़त दौड़त हैं। सब जने का हमहू से दौड़त दौड़त ही। और यहीं चलत ही बैठी। बड़े अच्छे हँसते हो भाई। भाई बस नजर न लागे और दादा के देखे कहत रहा, ला देख ला। दादा सुनत हन बिरहा। ठीक बा, और हम आराम से बैठ गए। पूछा जौन पूछे के होई। वैसे देखा दादा के, दादा के देखत है ना, अब निकलिहे आपन फोन उ कहन, फोने में उनकरे बिरहा चलता। ठीक बा, बाकी जौन हंसत उसत है, ई सब तोहरन से खातिर त है। वैसे अविनाश, हमें ई बतावा, तहार अब की बार कौथा पेपर आहे, बोले तो कौने सब्जेक्ट के बीए में? जैसे गुस्सा हो भाई, हम गुस्सा उस्सा नाई बाटी, ठीक है। नाम बताओ भाई। भाई केकर नाम बताई? केकर नामो बताई? इहो कुछ बतउबा, हिंट देबा कि केकर नाम ली, केकर नाम बताई? कुछ पूछबा तभी त हम बताई पउबे यार। नाम बताओ, केकर नाम बताई? अविनाश के नाम अविनाशी बरनवाल है, निखिल के नाम निखिल पांडे है, अमरजीत के नाम अमरजीत ही है, ब्रजेश के नाम बिरजू है, तहार नाम है भोदू, और हमार नाम जनते ही है। और केकर नामो तोहें बताई, बाकी है देखा दादा के दुई बार सरपत लाए चुकेन। ठीक है, दुई बार लाए चुकेन। बाकी अब चेहरा पे पिंपल देखात होए, बोले तो दाग धब्बा उब्बा ना। इसे बहुत ही दिक्कत वाली बात नाई बाटे। वैसे हियाँ बोरा लाए होत ना, हम लेट ही जाइत, हमार मन करता। और अब चलत है तोहें एक ठी जगह लियाई के। तो हमरे एक खास 3 जनवरी का है पेपर। मजा करा भाई 3 जनवरी के। वैसे अविनाश, तोहरे खातिर, तू हमें देखत है, एकरे खातिर हम तोहई पूरा लाला क सागर पर के सबसे बेहतर जगह दिखावत ही, जहाँ राजा ओजा जो यूट्यूब पर बोल रहे थे कि हम गुस्सा हैं, हम गुस्सा हैं, उनका नाम बताओ। भाई, कौन बोल रहा था कि वो गुस्सा हैं? हमें नाहीं पता बा। हमरे पास आज अविनाश टोटल कुल मैसेज करे हैं और सपना यादव दीदी, मतलबी भाई दादा से मिला और क्या, मुझे क्यों नहीं बताए, यही सब रहन है। और अविनाश, अगर तू देखत होब तबो, नाहीं देखत होब तबो, हम तोहें एक बहुत बेहतर जगह लिया के चलत हई वीडियो के माध्यम से, बस ध्यान से देखत रहा। और अपने व्हाट्सएप ग्रुप में, व्हाट्सएप कॉन्टैक्ट में वीडियो के डाल दा लिंक, लाइव वीडियो के लिंक डाल दा। और आज यूट्यूब पे दुई वीडियो अपलोड करे बाटी, तो ओका देखत जा और सपोर्ट करत जा यार, ठीक है। अविनाश, अगर तू हमें देखत हा और सुनत है तो एक ठी मैसेज कइ दा, ओके, ओके लिख के मैसेज कइ दा हमें, ठीक बा? नाहीं तो वही जगह जाए के कोनो मतलब ना रहे और उतना खास जगह मिस कइ देबा तू। तो अगर देखत है तो एक मैसेज कइ दे, ठीक बा? बाकी अब पहुँचे वाला ही हम अपने फेवरेट जगह पे। बाकी अब पहुँचे वाला बाटी सिर्फ कुछ ही मिनट में। और शायद अब हेया पहुँच गए, खंडहर होइ चुका बा, पर बहुत मजबूत है। आज तोहें से की जगह देखाइन दी। वैसे सब जने यही टाइम पे कामे पे होइहैं अपने अपने, यही वजह से केहू लाइव वाइव नाहीं देख पावत हैं हमें, पर हमरे खातिर कौनो दिक्कत वाली बात नाहीं बाटे। ठीक है, तो ई वाली जगह, इधर दुई जने भैया भैया आए बाटेन शूट करे। देखत है कितना पानी बाटे भाई, एका देखा। लालक सागर है। नाही, हम बाटी अकेले ही। देखत हया, यही जौन पेड़ पूरा देखत, देवाली में पूरा जकड़े बाटे पेड़। अब तोहें एका सामने वाले कैमरा से देखावत हई। पहले के जमाना में जौन राजा रहन ना, नहाए के ही जगह ही आपन कपड़ा चेंज करत रहन। देख लही यही। और पीछे जौन दुई जने जात देखात हन, उससे ब्लॉग बनावत हन। और ई देख लीजिए कितना गजब जगह ही है। ठीक है। तो अविनाश, तू ई जगह ही देखा, तोहें कैसे लाग, हमें ओके एक दाईं लिख के बताई दे तो। ठीक है। बादामी रंग नखरे तंग नैन शराबा। एस पे ठीक लागता ना, एस पे और ठीक लागता। तो देख ले जा। तो 34 होइ गए बाटे, 6 मिनट और हम रुकबे, ओकरे बाद घरे खातिर निकलब। वैसे धन्यवाद अविनाश, शुरू से लेके अबे तक हमार साथ दे खातिर। तो तहार हम एक स्क्रीनशॉट लेत हई चैट के, ठीक बा अविनाश? का करे इतना मिनट से तू हमें देखा था? नहाने गए हो क्या भाई? भाई, ठंडिया में ना मरे के नाई बाटे, ठीक बा? तो यही वजह से नहाए नाई आए बाटी, तोहईं देखावे आए बाटी ई जगहिया। बाकी एका देखा, कितना खंडहर होइ चुका बाटे। ई बहुत ज्यादा खंडहर होइ गवा जाना, बोले तो बहुत ही ज्यादा। और हम आइ गए एकरे ठीक सामने। वैसे तोहईं और का बताई यही जगह के बारे में। कुछ पूछे खुद बतावा। गर्मी में तुम नहाना यहाँ पर? भाई, तोहईं कहे के जरूरत नाई बा। गर्मी में हियाँ हम अपने भैंसियों के नहवाई थी, हमहू नहाई थी, गइयो नहात है हमार, ठीक बा। बाकी जगह बहुत लाजवाब है, बोले तो जैसे मूवी के शूटिंग लायक। वैसे यही जगह पे एक दाईं हम अपन गाना जरूर शूट करबे, और पता है वो गाना एकदम सुपर डुपर हिट रहे। का करी, कल्चर के ऊपर गाना रहे। बाकी अब हियाँ से निकलत है, का करी, अब घरे आराम आराम चले के है, ठीक है। बाकी तहार बहुत बहुत ज्यादा धन्यवाद। तो ये है हमार प्यारा सा लाला के सागर। वैसे हियाँ शाम के टाइम पे ना कुछ बेवड़ा हन, ओसे एक दारू गांजा पियत हन और तोहें दिखाई देत है। ई सब जौन पड़ा ओड़ा बाटे ना, अबे उधरिए कुल तो और बा। तो यही सब है। बाकी दुई जने देखत है यार, अगर लाइक ना करे हो तो लाइक कइ दे, और चैनल पे अगर ना हो तो सब्सक्राइब कइ दे। ठीक है, बाकी धन्यवाद इतना मेहरबानी खातिर। पर केहू के मेहरबानी ना लेके चाहिए, वजह से या समझ गयो। तो ठंडी में हम आए रहे लाइव आवे खातिर यहीं लाला क सगरे पे। कुल मिला के बात यही इतना है। और आज है शहीदी सप्ताह के पाँचवा दिन, तो क्रिसमस डे मनावा मत मनावा, तहार मर्जी है, पर देश के सम्मान खातिर, आत्मसम्मान खातिर जितना जने शहीद भवा बाटेन, जितना जने कुछ करे बाटेन, उनका से मत भुलात जा फॉरेनर कल्चर के चलते, ठीक बा। और अविनाश दोस्त, तहार बहुत बहुत धन्यवाद। और जौन औरंगजेब ई सब कहि के गा बाटेन ना, अगर कभू मिलिहें, फिर पता है इस पे काउ चलत है। घर पे कब जाओगे भाई? भाई, फिलहाल घरेन चलत है और घरेन के साइड चलत है, ठीक है। एस करत है तो कुछ ज़्यादा अच्छी क्वालिटी आई जात बा, एस करत है तो बादल के वजह से बिल्कुल लो, तो इस पे ज़्यादा सही है। और फिलहाल हम तोहरे आँख में देख के तोसी बात करत है, तो हमसे झूठ ऊठ बोले के कोशिश मत करत जाया। और अविनाश, तोहें देखावत है फिर से हम दादाजी के, और वो दादाजी नाय हन, बाबा जी हन। का बे, हमें दिल उल भेजत है आजकल, बस फंसाया मत, हमें दिल उल भेज सकत है। बाकी सबसे मेहनती इंसान, या देख ला, बाबा हन, कटाई करत हन। और अब चलत ही घरे भाई, ठीक बा। तो ये है लाला के सागर। एकरे बारे में कुछ पूछे के हो तो बेझिझक हमसे पूछ सकत हा। ई बना रहन आज से करीब 150 साल पहिले। हियाँ एक राजा रहन, जिनकरे मुनीम के सब जने लाला कहत रहन। ई सागर के उन्हीं मुनीम बनवाए रहन और तब से एकर नाम पड़ गया लाला के सागर। और ई जगह पे राजा नहात रहन, ठीक है, और ओकरे बाद उनकर पूरा प्रजा। और फिलहाल हियाँ सरपत कटत है और दौड़ी वाले लड़के आवत हैं हमरे जैसन, और बहुत जने आवत हैं रनिंग करे खातिर, योगा करे खातिर और ओकरे बाद जॉगिंग खातिर। और हियाँ मैच वैच होत है बहुत अच्छे से, ठीक बा। और पीछे तोहई से देखोबे, अबे मैच होता है। अब उसे यही नहीं जान पावे कि लाइव चलता है, ना तो हमरे घरे हमार दाढ़ी ओढ़ी सब बन जाए। बाकी जितना भी जने हमें देख्या, जितना जने का, एक जने हमें देख्या, ओकरे खातिर बहुत बहुत धन्यवाद। और 47-41 मिनट होइ गवा, तो अब निकलत है घरे खातिर। और तोहई से देखावत देखावत चलत है, जहाँ के गाँव के मनई देखाई जाए, वहीं लाइव बंद होइ जाए। अब इनसे कुछ पूछ ले, लाला के सागर के बारे में देख ले जा। ठीक है, ये लाला के सागर। और मैच देखा हियाँ होत बा, ये देखा मैच होत बा यहीं। और एक जने दादा हन, उनका देखा, दादा के देखा, दतुइन अपन जुगाड़ करत हन। और हम चलते घरे। भाई, हाँ दीदी बोला। तो हमें लाइक नाहीं करे बाटा अगर आप, तो लाइक कइ दा और चैनल सब्सक्राइब कइ दा और लाइव के लिंक के अपने व्हाट्सएप ग्रुप में, व्हाट्सएप में जेका लायक समझा ओकरे पास भेज दा। लगे जाओ भाई, तुम मुझे कॉल कर नहीं सकते हो? कॉल कइ सकत ही, पर मतलब बिना मतलब के कॉल करे कौनो मतलब ना निकलत, यही वजह से नाहीं करे। और वैसे भी केहू से जब बार बार हम ई कही थी, खाना पीना खाए कि नाहीं, खाना बना कि नाहीं, घर में सब ठीक बा, तो हमें सामने से रिप्लाई मिलत है कि जब देखा तब यही सब। तो यही वजह से अब जब कौनो काम रहे तब ठीक बा, टाइम नहीं है। किसको कह रहे हो दीदी, ऐसे ही बोलो। नाहीं, हम ऐसे बोलत नाहीं, ऐसे बतावत है। और पीछे तोहई से हम अपन खेत देखाई, पीछे देखा गजहर देखात होए ना एक ठी, और सरपत ऊपर खड़ा होए, वहीं साइड वाला अपने सबे का है। और तोहई से के आज एक चीज और देखावत है, हियाँ ना मनई के जलावे खातिर बनत है मुर्दा घर। ये देखा, वह हुई है। अगर गेट खुला होए तब तोहई से के हुआं लियाइ के चलबे पक्का, ठीक बा? और गुस्सा में कोनो भी आप सब डिसीजन वगैरह मत लेवा करा, का करे ई बहुत ही ज़्यादा खतरनाक होत है। और एक जने इतना तेज बोलत की आवत है, देखा तोहू से ओकर आवाज़ सुनात होए। तो पहुँच गए सड़की पे, देखा पीछे नहीं रहन जे खूब तेज बा। लुगी, हम समझ नहीं पाए लुगी मतलब का हो। ऐसे ही बोलो लुगी, हमका नहीं समझ में आवता। 20,000 हम यान हैं दोनों जने।